जौन आटे यार, का बताई, चला ना तो हाँ ना हमार जौन आटे भाई 95। अब ऐसी कम ना करब भाई, जानता है, काहे कि हमका जौन आटे अगवो देखे का है यार। चला 90 दे दे यार, 90 दे दे, तुरंत देई, बोला, या ले। चला ठीक है, लइ जा यार। बौखला जिन, हम तो कहत ही लइ ले, इस तरह गाड़ी पउबे ना फिर दोबारा, और हरदम मिलबो ना करे 6 महीने पुरान गाड़ी। हाँ, बात तो सही कहत बा। कितने के देबे का? भैया जानता है, वो हमका यार 1,30,000 में देहे बाटे 6 महीना के, जानता है। अच्छा। हाँ, तो जा, अब तोहका देब तो यार 1,20,000 तो दे दे। अरे भैया, गाड़ी मिल जाए तोहका यार, टेंशन ना ल्या। कौन लेबा? मारुति वाला लेबा, मतलब सुजुकी बलेनो में कि थार, स्कॉर्पियो? अच्छा, हुंडई में? चला ठीक है, मिल जाए यार, तोहका सस्ता मिल जाए, जानता है। हाँ, हाँ। अरे, रेट के टेंशन नहीं ले, जानता है, कइयो जने गाड़ी देवाई ही। हाँ, चला ठीक है, एक जने यहाँ तहीं मिल ली, गाँव के हैं। हाँ, हाँ, मिल जाए, तू टेंशन न ले बस। हाँ, ठीक, ठीक। हाँ भैया, का भा बोला? उ कहत है यार भैया। हाँ, हाँ। एकाध ठी दुई चक्का के व्यवस्था होइए का? अरे तो यार भैया, पंचर वाले के हियाँ जा यार, दुई चक्का ना है तो चार चक्का ले ले यार। अरे ना भैया, चलत गाड़ी चाही हमका, मतलब दुई चक्का खरीदे के है यार। अच्छा, तो कहो तोहका यार, दुई चक्का के जरूरत कब से पड़े लाग? अरे यार भैया, का बताई, चला गए आज सुबेरे जौन आटे मल्लू से गाड़ी मांगे। अच्छा। हमका डायरेक्ट मना कइ देहन, ताना मारे लागेन कि यस के होता तू गाड़ी खरीद लेते। हैं? गाड़ी मांगे उनके खिया जाइत ना हम, लेकिन भैया हमरे ससुरारी में थोड़ा इमरजेंसी पड़ी गई रही, एक जनी रही बीमार, उन्हीं के जाए के रहन देखे। अच्छा। मेहरारू हमार कहिस चला लिया, चला चला, तो हम कहे साइकिल से लागे टाइम। हाँ, वो तो लागे। जाई गड़िया मांग ले, 1 लीटर तेल दबाओ, आराम से पहुँच जा। हाँ। लेकिन भाई ऐसा ताना मारे ना कि तबे हम ठान लीन कि सारे हम गाड़ी लेके रहब, चाहे सेकंड हैंड ही लेब। अच्छा, ई बात बा। हाँ, तो कौनो हो तो बताओ भैया। अब है तुम्हारे पास ना, चला हेरब, मिल जाए तो देवाउब तोका जरूर, जानता है। ठीक है भैया, मिल जाए तो हमका देहा जरूर। हाँ, सस्ती से सस्ती गाड़ी देवाउब तोका, टेंशन न ले, एकदम अच्छे कंडीशन में रहे। हाँ, तनी ठीक ठाक कंडीशन रहे, नहीं पता चला भाई लेहे के बाद ओका रोज झरावे फुकावे के पड़े तो फिर ठीक ना रहे। नहीं यार, अब हमारे गाँव समाज के यहाँ का बा, तोके इस तरह गाड़ी देब तो यार कहाँ रहा बतावा। तो ठीक है भैया, चलता ही है। ठीक है, चला। कहाँ जुगाड़ करी? हाँ भाई, बोला। अरे यार भैया, तोहरे लगा है ताई फोनवा केहे रहे ना। ई गड़िया बेचत है हम। काहे बिना हो, का मजबूरी होई है? अरे यार भैया, का बताई जानता, मेहरारू यार रिसियाई गया है जौन आटे तीन तल्ला झुमका बिना। अच्छा, तो कितना देता फिर एका? अब यार भैया, अबे जौन आटे 1 साल पुरानी गाड़ी आटे। हाँ। 1 लाख दे दे। अरे यार, ज्यादा मांगत है यार, समझा तनी से यार, आपस की बात यार। अरे आपस की बात के भैया, तो 1 लाख में देते नहीं भैया, एक जौन आटे 1,20,000 जौन आटे अबहीं कहित। हाँ। हाँ भैया, बहुत बढ़िया गाड़ी है, जान ला अबे एक काम ना आया बे एमा। यार, हमार बात मनते ना, थोड़ा बहुत कम कर लेते। जानता हम गाड़ी अपने पास रखित नहीं, हमरे पास आए ना, एक काम केहू ना केहू बेचिन देबे। हाँ, बतिया सही कहत है यार, हम जौन आटे यार का बताई, चला ना तो हाँ ना हमार जौन आटे भाई 95। अब ऐसी कम ना करब भाई, जानता है, काहे कि हमका जौन आटे अगवो देखे का है यार। चला 90 दे दे यार, 90 दे दे, तुरंत देई, बोला, या ले। चला ठीक है, लइ जा यार। वैसे बेचवैयत ना रहे यार, पर मेहरारू जनते है, जौने चीज बिना अगर जिद्दियाई जाती ना, उनका चाही, चाही। अरे पकड़ा यार, तू यार, लाओ दे, कितना चली है? अरे भैया, बहुत ना चली है, 20,000 किलोमीटर चली है बस। कहो, एका सहेज के रखे रहा का? काहे का? जौन इतना कम चलाया यार साल भर में। अरे यार भैया, ये जान ले, अगर हमका ओसका तो जाए के रहा रिश्तेदारी उश्तेदारी ना, तब लग जात रहे भाई, नहीं हम पूरा काम आपे साइकिल से करत रहे हैं। चलो ठीक है फिर। हाँ, चला भैया। और कुछ बेचत बताया। चला ठीक है, अगर ढेर खोपड़ी खराब होए तो उहे मेहररुआ बेचब आपे। एक तो साला यह घास से जीव बियाइ गया है, कितना दवाई मारे, पूरा बतावा धानन में ओलियाइ जात यह घास। और भाई, का हाल है? ठीक है भाई। कैसी नई गाड़ी लिहा का हो? हाँ, नई ले, जान ला। जान ले। और का, जौन तू कहत रहा गड़िए खी ना, तोहरन बिना त लाए बाटे। अच्छा। देख ले आप, सही है कि नहीं? गड़िया तो यार कंडीशन में है, लेकिन यार जब कहत रहे तब कहत रहे भाई यार पैसा रखे, लेकिन भैंस लेवइया है। 6 महीना के गाड़ी अटे बे, ज्यादा दिन के नहीं भा है। समझे कि नहीं? बौखला जिन, हम तो कहत ही ले ले, इस तरह गाड़ी पउबे ना फिर दोबारा। और हरदम मिलबो ना करे 6 महीना पुरान गाड़ी। हाँ, बात तो सही कहत बा। कितने के देबे का? भैया जानता है, वो हमका यार 1,30,000 में देहे बाटे 6 महीना के, जानता है। अच्छा। हाँ, तो जा, अब तोहका देब तो यार 1,20,000 तो दें दे। यार भैया, बेटा नहीं महंगी गाड़ी अगर ले क्या भाई, तो हम लाई लेब नई एजेंसी से, जानता है, लैटीना पलैटीना आए जे 1-आध लाख के अंदर में भाई। हमरे पास बहुत रुपया है ना, दुई भैंस लेवइया रहे, 1 लाख धरे रहे। चला ठीक है, 1,10,000 तो दे सकत है। हाँ, 1,10,000, 10,000 मांगब केहू से और का होई भाई? अरे होई जे, दे दे यार, 1,10,000, जानता है, अब इस तरह मौका न पउब्या, हरदम बिचात ना है गाड़ी से, जानत है ना। चला ठीक है, कितना चली है? अरे यार, देख ले यार, 5000 है बस। हट फिर तब तो ठीक है ठाक है यार। अच्छा रुका, हम पैसा लेके आवत है। ठीक है, आवा। कहत है यार भैया। हाँ। यार, 1 लाख के व्यवस्था हो पावत है यार, अगर होइ जाए, दे देते यार। अरे यार भैया, देते हैं यार, झूठ बोलत है उहे। झूठ ना बोलते ही, असल में 10,000 रुपया लीन है यार, सोचत रहे जो ना एक आठी भैंस ना खरीद पावत है, पड़िए छोटवा लाई ले। अरे देते हैं यार, तुहूँ बतावत है उहे, भैंस सैंस तो आवत रहे यार, गाड़ी रहे ना तो मेहरारू घुमौब्या, जानत है। हाँ। नई गाड़ी अटे, और जेके, मतलब कि जौन गड़िया रहनी ना, हाँ, हाँ। जेके, हाँ। उ गाँव का थी मेहरारू मजबूरी में बेचे है, मतलब कि मेहरारू ना गहना बनवावे बिना। हाँ। हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ। ई ट्रांसफर और ट्रांसफर कैसे होए? अरे, उ हो जाए, ओके टेंशन न ले, तू जानता है। पहले सुना। हाँ। 1,30,000 मेरे पास अपाची है। हाँ। लेक हो तुरंत बतावा। अबे, पहले नहीं के भाग गया, यहाँ हमका 1,00,010 रुपया में ठिका दिया, तू आया 1,30,000 के ले दे। 1,00,010 रुपया ना, 1,10,000। अरे उहइ, हाँ यार, साला मूड डिस्टर्ब कइ दिहिस यार। हाँ, तो ट्रांसफर वाली बतिया ना यार। ट्रांसफर होई है जानता है, 4 दिन में, 4 दिन में। बस ठीक है भाई, हाँ, नहीं लग जात रहे पुलिस उलिस, कतौ छानी दे होई गया। अरे भैया यार, रईस घर के रहन ही गड़िया जानता है। ई है भाई साहब, अब एप्पा हम एकदम जान ला हीरो लागब, एक थोड़े चश्मा कमी है, चली 150 को खरीद ली बस। और का यार, बढ़िया मेहरारू गाँव मेहरारू एकदम हीरोइन लागी। हाँ। इहे अटे खेतवा देख ले। देखत तो हइये यार, लेकिन महंगा देत हा। कहाँ महंगा देते भाई? देखत हा चकरोट अगर पक्की बन जाए, बताओ तो कीमत बढ़िए। कौन कीमत बढ़िए बतावत आई? कबो एक बने ही एक आँख विकास हम कबो देखे ना यही यार। अरे बने पास भा है, समझे? हरदम पासे होत रहत। कुछ कम लगावा, 1 लाख के एक बिस्सा हम न ले पाउब, जानता है कि नहीं? अरे यार, 10 लाख ज्यादा ना मांगत है भैया, समझा करा। 8 लगाए दे, ले ली। चला ठीक है, न तोहार न हमार, 9 लाख। आखिर आवत है धीरे धीरे, एक दाम कहत है, उहे नहीं मान सकत है। अरे यार, 10 कहत रहे, 9 कह दी नहीं ना, अब तो इतने में डन करा। अच्छा ठीक है, 8.5 कह दे। तू यार। अरे यार, हमरो कुछ रख ले यार, कामे आए थे हरदम जानता है, तबो हमरो बात के मान रखा कुछ। चला ठीक है, 8.5 पे डन है। चला ठीक है। हाँ, ले। 8.5 लाख है ना? हाँ, पूरा, बल्कि 2-4 हजार ज्यादा होए। चला ठीक है। गिन ले, गिन ले ना, शक होए तो। अरे यार, विश्वास है, वजन से बता। खेतवा कौन है? आई गए हो? हाँ। ये आई है आटे भैया। खेतवा ठीक है, कैसे है? अब देखत ना है कैसे है। अरे, एस ना है भैया, ओस तो ठीक ही है। तो? कितने का है? यह भैया 20 लाख। 20 लाख ज्यादा बतावत है। अरे भैया, अब समझा करा यार, तोसे झूठ बोलब हम? हम सोचे रहे हैं 10 लाख का मिली। अरे भैया यार, तोसे यार झूठ बोलब तो यार हम कहाँ रहब बतावा? भगवान देखत है, समझे? द्या यार, तू जानता है। कहाँ देखता? कहाँ भगवान देखता? लेवइया है कि नहीं? हाँ। तो द्या यार ना। पूरा है, गिन ले। पूरा तो लागत है यार। ठीक है भैया, जानता है? हाँ? खेत इनके नाम कइ दे, हैं? इन लिख देंगे तोरे नाम, हम चलते हैं। अच्छा। हाँ। अच्छा भैया, इनके आइटम तो है। अरे क्यों नहीं यार, व्यवहारिक रहना हो, चला।